पैसवा ना है, जानता हूँ, हमरे मोबाइल में बस पैसवा है। हाँ ना, बलिया से दे दे। भैया, स्कैनर निकाला। ऑनलाइन देत है? हाँ, ऑनलाइन देई थी। पकड़ बेटी। का हेरत है? भैया, सब व्यवस्था बा अपने पास, ला, यहीं में स्कैन कइ दे। अरे भाई, तो बड़ा दिमागदार भिखारी है। बस, उतरा। आगे जवन गाँव देखात बाटे ना, आज इहें भीख माँगा जाए। आज हियाँ भीख माँगा जाए? इतना बड़ा महल बनवा ली यहाँ अपने घरे के, और कस भीख माँगत है तू? अरे पगलू, अपने दादा बाबा सब यही कहे रहन भीख माँगे वाला काम। देखा तो यही से भीख माँग माँग गाड़ी ले ले, महल बनवा देहे। केहू जनत नहीं में कमाई ज्यादा बाटइ है। ये तो अपाची वाला गाड़ी है ये। चला ता धंधा सही बे, चला आगे। हाँ, चल, एम कमाई ज्यादा बा, आवा। भैया के से हथवा कैली है। अरे पगलो, नहीं तो अगर ऐसा ना करब ना, तो भिखिए न देइहैं, कलाकारी करे के पड़त है। अच्छा भैया, हमहू एक आँख मून लेते हैं, सब सोची ये आन्हर है। हाँ, हाँ, मून ले। आ भाई। माई, पालागी। निके रहा भैया। माई, हम भिखारी अही। भिखारी है? हाँ। अच्छा, भीख लेत है। हाँ, हमें भीख दे दे कुछ। ला भाई, यही गोहूँ बा। अरे माई, हम गेहूँ ना लेत, हमें रुपये चाही। रुपया तो नाइन बेटवा। हाँ? रुपया तो नाइन बच्चा। नाइन है? नाइन। हे भैया। हाँ? लागत चला दूसरे घरे, इनकरे लगे पैसा नाई। हाँ। अच्छा, गेहूँ ले लेबे। अच्छा, ई बताओ माई, तू काव करत हो बैठे बैठे? बैठे बैठे, बैठी रही थे, अब काव करी भैया? अरे माई, स्कूल में नाम लिखा ले हो तू, नौकरी चाकरी का तू, पुलिस उलिस हो जा तू। अब बुढ़ाई नाई है, बैठी हो, तहार अबे उम्र कितना बा है? अरे, हम जपला हो गए, अब हमार पढ़े लायक समय ना है न बच्चा। भैया, तू पगला गया है का? हाँ, ए पगला गया है। पढ़ी? हाँ, सही कहा तो। अच्छा, दा माई, गेहूँ दे दे। हाँ ना भैया, ला। अरे, एक मुट्ठी में का होए? तब ला भैया हो। हाँ, दे दे बहिनी। हम चोरी से देता ही भैया। हाँ, तहार पतोही देखे त मारे? हाँ, अरे। डाइन बा पतोहिए तहार? हाँ, भैया। अरे, सतावत होए ना? हाँ। बतावा, बुढ़ाई दाई तोहसी जमाना गेहूँ बनवावत है ना? तब भैया, है ना, है ना, ले ले, भाग जा, लेके। लाओ, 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 हाँ, भाग जा, भाग जा। जात ही माइया। जा, जा, जा। चल। रुक हे, कहाँ ही ले जात ही? केहू बा? केहू बा बच्चा, बहरे आवा। के यहाँ भैया? अरे देखात नाई बाटा है, हम अंबानी यही है। अंबानी यहाँ तो करोड़पति तब तो होबा, तोहरे पास पैसे होए ना। वैसे पूछते ही है, गरीब यही है, भिखारी यही। भिखारी? हम तो सोची कबाड़ी वाले यहाँ। कबाड़ी वाले तो वही मालकिन जानता हूँ। हमार लड़के बच्चे कई दिन से खाए पिए नाई बाटे, सब भूखा हैं, हम खुदे भूखा ही। हमार बहिन भी है भूखान बाटे, ये कुछ पैसे कौड़ी दे दे तू, जाए हमसे होटल में खाना खाए ले। हट्टा कट्टा मुस्टंडे एस बाटा है, कमाए धमाए के ना कमाते तेरा चार पैसे कमाता है आपन। अरे हे चाची, देखा हम लंगड़ी यही है, चल नाई पौती। हमार खुदे हाथ गोड़ नाई काम करत, देखत हऊ, ऐसे रहा टेढ़ टाढ़, कैसे काम कर पाउब हम? अरे एक हमार अँखिए फूट गवा बा। तू सब ज्यादा बदमाशी करत रहा, एक नाते ना तू, तोहर हाथ टूट गए, इनकर कानी हो गई ही। अरे हम सब भिखारी यही है, बकवास जिन कर, हमें से अलावा कुछ दे दे पैसे, चाहे हमसे खाए ले खाना वाना। खाना वाना जैसे लागत है कमा के धरे यहाँ मांगत हा। अरे तोहरे अंदर दया नाम की चीज नाई बाटे, भिखारी से बात किया जात है। भिखारी से नाई बात कई जात, तब कैसे बात कई जात है? वैसे तू सही बोलबे करत हा। अब आए जे सही मनई यही ओका दे देब उठाए के, हमार से टेढ़ टाढ़ बाटे, हमें से नाई दे पावत हूँ। कितना लेत है पैसवा? अरे जवन होई दे दे, कि कितना बा तोहरे, ज्यादा देवइया हो का? हमरे लगे 1 रुपया बा। देखा दुई जने अही, 100-100 रुपया दे दे। बड़ी हिसाब बराबर। अच्छा, बड़ी चतुर या हो, 100-100 रुपया। हियाँ 1 रुपया मांसरे नहीं हो तो 100-100 रुपया मांगे आवत ही हम। दे दे तूने, गोड़ धरे के पड़े का? नाहीं रहा हमार गोड़ धरे के। जा लेके आओ मालकिन। घर में जिन डटी रहा, एक तो 100 दिन नहा धोए ना हो जावा तुसे। जा लेके आवा। ठीक है, लेके आवा तो बास मारा था दूरिये से। गई, गई बिट्टी। प्लान बन गया। हाँ, पैसा मिल जाए, एक बाद चला चले हुए। हाँ ना ला, 50 का है, 50 रुपये देत ही। 100 ठुबा। चला ठीक बाटे, ये भगवान तार भला करे। हाँ, जा, जा। रच कमाए, लाज लिहाज होते ही रच कमाए ले। कबाड़े बिन तो तबो चार पैसा पाउता। देखा, भीख माँगे पे मिल जात है, हमसे खाए भरे के बस इतने में खुश है हम सबे। अब तू दे देहू ना, हमसे केहू खियाँ माँगब ना, हम सब जाब अब घरे, खाना वाना खाए के सोइ जाब ना बिट्टी। हाँ। अच्छा, ई बताओ, तोहर मेहररुआ बाटिन, लड़के बच्चा हैं कि नाहीं? लड़के बच्चा सब घरे हैं, उन्हन भूखा पियासा मरत हैं, तड़पत हैं भूख के मारे। कै ठे लड़के हैं? अरे, पाँच छह लड़के हैं हमरे। अरे मोरे माई, बड़ा उन्नत कीने हैं। अब का किया जाए, सब बाटेन हैं, वैसे मछरी मचाए हैं ससुरे, उन्ना भुखान रहत हैं, पहुँचते ही माने में करोवे लागन, "पापा दा, पापा दा।" जा। हाँ, हाँ, चला। आओ बिट्टी, आवा। भैया, तू एकदम पागल होइ गया है। इतना बड़ा आदमी है, कतौ नौकरी वोकरी पा जाता, कइ लेता, नाहीं तोहार बेइज्जती हो जाए, नाक कट जाए गाँव पूरा। पागल हऊ है, अपन पेशा धंधा है ये, एक भिखारी वाला। नौकरी चाकरी करब, दूसरे के गुलामी करब, हमें ना अच्छा बाटे। ये अपने मन के बा है, जब मन होइ गाड़ी उठावा, भीख माँग ला, चला आवा घरे। अब केउ जानत नाहीं अब अपने गाँव के, अगर केउ बताइ दे तब तोहार नाकौ कट जाए। अरे तो पागल, केथा बिना अपाची 100 किलोमीटर दूरी माँगा जात है गाँव से अपने। अब यहाँ से फिर निकलब, 1 घंटा पहुँच जाब घरे अपने। चला बे, आओ माँग ले दो तीन घरे, तब चल जाए ना। अच्छा। आवा। भैया। का हो? भैया, कुछ पैसा दे दे। पैसा दे दे? हाँ भैया, भिखारी है, कई दिन से भूखा बाटी है। हमार लड़का गदेला सब भूखा बाटे ने। भैया, कुछ पैसा हो दे देता, लड़कन खाना खियाई दे। राजू, तू भुखान तो खाना खाए के तू पैसे माँगत है? हे भैया, देखा, हम लंगड़ी अही और अन्हरा हुआ ही, हमरे आँख से कुछ देखात नाहीं, एक आँख खाली खुली बे, एक आँख बंद बा। अरे, तो हमरे पास पैसवो ना बे यार। पैसा ना भैया, तब गेहूँ चावल दे दे होई। गेहूँ चावल तो यार पैसे मत नहीं, गेहूँ चावल माँगे ले आ गए। तब यार कैसे करबा भाई, दे दे भाई, बहुत तेज भूख लगा बा, लड़के बच्चा सब मेहरारू वेहरारू सब भुखान हैं, ऐसे वही छपटियात हैं घरा जाना। अरे राजू, तू इतना जवान है, देह हुई पूरा बनाए तो कमाए धमाए के चाही दुइ पैसे, तू भीख माँगे निकला है। कैसे कमाए भैया, हाथ गोड़ काम नाहीं करत जानता है, सब ऐसे बह बाटे हमार हाथ गोड़, कैसे काम करब, ऐसे निहुरे निहुरे काम करब। अरे तोहरे सब वजह से देश का 20 साल पीछे होइ गई बा। क्या देश पीछे होइ गया? हमारे से कौन कौन हाथ बाटे भाई? अरे इतना जवान जवान जब भीख माँगे लेकिन कहाँ से देश चले बतावा? अरे यार, देश सरकार चलात, हम से चलाब देश? अरे सरकार में जब जनता जब साथ दे तो सरकार चल पे आए। भाई, तू कौनो पार्टी से है, राजनीति वाले है का यार? हम भाई पार्टी उटी नहीं, मतलब बताओ तो, ई सब पढ़े ही तब बताओ तो, तो का है? है पढ़े ना, ये है दाई दे जस पैसे। अरे बेटी, हमारे पास पैसवा ना है, जानता हूँ, हमारे मोबाइल में बस पैसवा है। हाँ ना, बोली गैस दे दे। भैया, स्कैनर निकाला। ऑनलाइन देत है? हाँ, ऑनलाइन देई थी। पकड़ बेटी। का हेरत है? भैया, सब व्यवस्था बा अपने पास, ला, यही में स्कैन कइ दे। अरे भाई, तो बड़ा दिमागदार भिखारी है। भैया, दिमाग लगावे के पड़त है, सब जमाना ना डिजिटल होए के बाटे, तो हमहू से डिजिटल होए के पड़त है। ये कहाँ से सब जानता है, ये देखावत है भैया, हम जवन आए, हमरे लगे पैसा ना, स्कैन करे, स्कैन, हमहू अपन खाता खोलवा ले, स्कैनर बनवा ले है, फ्री में बनता रहा। भैया, 500 रुपया दे दे, हमारे सब काम हो जाए, हम तो चली जाब घरे, बहुत तेज भूख लाग, दे दे। अरे, 500 रुपये में कहाँ खाना हो? खाना सस्ता हो, 10 रुपये मिले प्लेट। ये भाई, 100 रुपया दे दे। बस, 10 रुपये ना मिले भैया, ये पे स्कैन कर जानता है। अच्छा, 200 स्कैन कर दे, 100 100 दोनों जने के। चला, ठीक है, कर देता ही। हाँ, कर दे स्कैन। हाँ। भाई, तोहरी से भिखारी हम ना देखे कब हम। अब का करी भाई, भेजा। हाँ, चला ठीक है, जनता चला गया भाई। रुको, मैसेजवा चेक करे देबा। मोबाइल ले आया यार तू। मोबाइल बिना कैसे पता, जने फ्रॉडगिरी कइ दे, भेज दा अंतई, और झूठे भेज दा, टूटा कराई दे, ओकर बाद जने हमसे चला जाई। भाई, बड़ा दिमाग बा भाई, भिखारी, भिखारी को सब, मतलब, कुछ सुविधा मिले ले आग बा। हाँ, आई गया भैया, बोल, बोल, भाई, बोल गया। बोल गई बा? हाँ, आई गई भैया। चला, ठीक है, तब जा, हाँ? हाँ, ठीक भैया, जाते ही हैं। हाँ, जा। चल, चल बिट्टी, आवा।